बतावा ला, हमका पंखा क हवा लगतइ नाहीं बा, और हमरे घरे वाले, हमरे माई बाप कहत हैं, एकरे बहरे क हवा लग गा बा। बतावा, हाँ? एक ठो पोलगेना रहेन, उनहू के दिल पाथर होइ गया बा। हाँ, जब से रिचार्ज कराए है, एक बार फोन नहीं आवत। आ जबै लगाई, तबै बिजी आवत है। हाँ, आ कहूँ गलती से उठाए लेहन, तो कहें, "रुका, मौसी से बतियात ही, बुआ से बतियात ही।" बतावा ले, रात के 2 बजे कौने मौसी, काकी माई से बतियात हैं? रामहु राम कहत ही। हे भगवान, हे गाँव वाले, हे भइया लोगन, जे वीडियो देखत हा, जियरा त ऐसे कलेश होइ गया बा ना कि मन करत कौनो झुरान गड़ही देखी ना, ओही में कूद के जान दे देई। हाँ, आत्महत्या कइ लेई और चिट्ठी लिख देई अपने घरे वालन के नाम और फुलगेना के नाम पे। ए भइया, जे जितना ही बदनाम होत ना, उतना ही ओकर काम होत है। हमरे घरे में भइया एक ठो सुई हेराई गई ना, तब हम आइन के पकड़ी ही, कहीं यही या, यही करे होई। बतावा, आज रात के साइकिल हेराई गए बड़के पापा के, हमरे घरे वाले पकड़ेन, हमहिन के तोरे लागेन। बतावा ले, हे भगवान, अगर गाँव में कौनो के लड़की भाग जाए तो कहीं कहाँ है, फोन करी, कहे चौराहा पे ही समोसा खात ही, कहीं जल्दी आओ, जरूरी काम बा। अब बतावा भइया लोगन, करी तो करी का हम करी? हे भगवान, हे ऊपर वाले, कहाँ हो? हमरे साथे काहे नाइंसाफी इतना होत बा, हाँ? बतावा रे, आजउ काल के दुनिया में, आजउ काल के जुग जमाने में लोग मिस कॉल करत हैं, जानत हैं कि कलुआ के पास रिचार्ज तो होबे न करी, बैलेंस तो होबे न करी, पलट के करबे न करी, हाँ? देखत हा भगवान, हे भगवान, हाँ? इतनी बड़ी दुनिया है, भारत देश इतना बड़ा है, तबो हमका इन गरीबन खिया काहे भेज दिया? अब भेजबो भय त काहे करिया कलूटा पैदा कइ दिया, हाँ? हमका बहुत दुख बाटे, हाँ? बतावा, एक तो गरीब, ऊपर से करिया, अरे, ऐसे अच्छा तो उठाई लेता। अरे, कम से कम सकलिया अच्छा रहे के रहा, तो बढ़िया परिवार में पैदा कइ दिए होता भगवान, कम से कम एक फॉर्च्यूनर, हाँ, एक ठो बंगला, एक ठो बढ़िया गर्लफ्रेंड मिल जाता है, हाँ। ऐसा गरीबी में पैदा कइ दिया, हाँ, कि शर्ट खरीदी तो पैंट फट जाता, पैंट खरीदी तो शर्ट फट जाता, जब दुनो खरीदी तो चड्ढी फट जाता। बतावा ले, हाँ, कैसे चली? आ जब चड्ढी खरीदी थी तो चप्पल टूट जात है, बतावा। जब चप्पल खरीदी तो जूता फाट जात है, हाँ? ई सब चीज खरीदे में हमार कुछ और फाट जात है। 2-3 दिन के पहिले फुलगेना एक ठो पोस्ट डाले रहिन फोटो, हाँ, हम क्यूट लिख दिया, वो कुत्ती पढ़ लिहिन, बतावा। हमसे तो ज्यादा हमार किस्मतिये खराब है, ये भगवान कहाँ है? हाँ भगवान, जिंदगी में तो इतना मुसीबत है ये बा, सपना तो अच्छा देखावा करा। ए भइया लोगन, सबके सपना में राजकुमारी आवत है, सोना चांदी मिलत है, फॉर्च्यूनर गाड़ी मिलत है, स्कॉर्पियो मिलत है, बढ़िया बढ़िया बियाह होइ जात है उनकर सपना में, हाँ। लंदन पेरिस घूमि आवत हिन। आ ससुर गई जब हम सपना देखी थी रात की ना, तो कहूँ चड्ढी में मूत देबै, कबहूँ हग देबै, कबहूँ भूत दौड़ाए रही, कबहूँ पानी में बुड़त रहब, कहूँ एक्सीडेंट होइ जाई। बतावा ले, यही सब होत है। हम इतना खराब ही, हाँ? इतना हमार सपना ऐसे बुरा बुरा आवत है, बतावा, हे भगवान। कल्लू बेटवा, तोहार सपना हकीकत में बदलै वाला बा। काव कहे बड़के पापा, कुछ समझे नहीं। का हम मरे वाला ही का बड़के पापा? ए बे, तै हमेशा गलत ही सोचत, एक मारे तोर सपनवो गलत ही आवत है। अरे जीते जी अच्छा सोचा कर, बड़ा सोचा कर, समझे? जैसे सोचबे वैसे सपना आई, समझे? सुन, खुशखबरी है। का तू निपुरई वाला है का? यह कहे कि अच्छा सोचा कर, अच्छा बोला कर, समझे? तो सपनवो बढ़िया होवे। तोर बियाह होए वाला है, तोर बियाह के संयोग बनत बा। अरे, ई कौन ससुरा संयोग बनत बा? कबहूँ हम गिर जाए, कबहूँ पानी में डूबत रहे, कबहूँ भूत उठाए ले जात है, हाँ? कबहूँ शेर दौड़ाए रहत है तो भागिन नहीं पाए, कबहूँ गटई दबाए रहत है तो हम उठ नहीं पाए, हाँ? कबहूँ एक्सीडेंट होइ जात है, रोड से भागी थी तो गिर जाए तो उठिन नहीं पाए। बतावा, ई कौन संयोग है कि प्रयोग है? अरे कल्लू बेटवा, तू जनते नाई, संजोग तो यही है कि जब ई सब सपना में हमरे आवत रहन, तब हमार बियाह होइ गया रहन। हाँ, यही से तोहरो टारगेट फिक्स करत है। बड़के पप्पा, अबहिन होइ जात तो बहुत अच्छा रहन। समय से बियाह होइ जाए चाहे, नाही त दुलहिनी के हाथे में मेहंदी लगावे से ज्यादा दुल्हा के बारे में मेहंदी लगावे के पड़त है, समझा? तब एक रस्म और लिखा, शाम को 5 बजे दूल्हे के बाल में डाई लगाने का प्रोग्राम यानी कार्यक्रम रखा गया है। देखत हा बड़के पापा, हमार बरवा पकई लागब। कल्लू बेटवा, जाए चौराहे पे ना, तो चली बढ़ के चला जाए बरना बजरिया। हाँ, वरुणा नदी हुआ के तई अगवा वहीं। हाँ, एक ठो बंटी बबली ले आए। बड़के पप्पा, अब इहे सब होई का? एक तो बियाह वैसे नहीं होत बा, तू हमका बेवड़ा बनावे चाहत है? अबे यार, तोका बरे नहीं, हम अपना बरे मंगावत है। आज हमार मूड कुछ खराब बाटे, समझे? हाँ। एकर मतलब आज हमहू के पिए के पड़े बड़के पप्पा। आज हमार मूड तोहरे से ज्यादा खराब बा। ऊ काहे बे? ऊ ई बरे बड़के पप्पा कि जब हम फोन करी थी, वो कही थी कि फुलगेना से मिले बरे, तो उधर से जवाब आवा था, "हमसे मिली तोहार जूती।" ई कौन बात भाई? ऊ कहत हिन हम अपने पापा के परी है, तो हमहू कहा हमहू अपने पापा के परा है। का भा? एमे गुस्सा वाली कौन बात है? ऊ कहत हिन हम पापा के परी है, ऊ बात समझ में आवत है, लेकिन तू अपने पापा के परा है, ई का बात है? समझाए? हम कहा जब दिमाग गरम हो जात है, मूड खराब हो जात है, हाँ, पसीना चुए लागत है, और वही पे जह जूता जह जूता पड़े लागत है हमरे पापा मम्मी के हमरे ऊपर, तो वही के पारा कहते। अरे कल्लू बेटवा, अब कुछ नहीं, खाली ते दारू पीऊ, दारू दबाए के। बड़के पप्पा, तू खाली लड़का बिगाड़ा था, हाँ? अच्छी बात नहीं बतावे के। ए, अच्छे अच्छे के बिगाड़ा थे, हाँ? ते लड़का है, जनते ना है दारू कितना खराब चीज है, जनते ना है? चल पी के देख, दवाई से ज्यादा असर करत है। बहुत ज्यादा बिकात है, समझे कि नहीं? असर ज्यादा करत है। चल के देख ठीका पे, दवाई की दुकान से ज्यादा ठीका पे भीड़ लागत है। आ तनिक देर हो जाए तो ना मिलत, अब ब्लैक में मिलत है, हाँ, दुगना तिगना के दाम पे, चाहे जौन हो जाए, लेकिन मिले चाही। बड़के पापा, इतना दिन से दारू पियत हा, अगर ना पियत होता ना, तो तोहरे पास एक ठो फॉर्च्यूनर गाड़ी होतइ। ऊ कैसे बे? मान ले 30 साल से पियत हा। 40 साल से बे। मान ले 40 साल से। हाँ, 75 वाली दुई ठो हुआ, जौने दिन टेंशन रहत वह दिन अढ़ाई। ये अढ़ाई का हुआ है? अबे 2.5। चूतिया नहीं तो आजकल के लौंडे का जाने, साढ़े अढ़ाई, 2.5। आजकल के लौंडे का जाने, सवा, पौना, ढाई। परसों ये एक लड़का पूछे, कहे, "चाचा, कई बज गया?" हम कहा, "पौना।" तो कहे, "पौना का हो?" हम कहा, "1 बजा नहीं बा भाई, 15 मिनट बाकी बा।" वो पूरा रास्ता सोच सोच के गवा है, टेंशन में रहन। चलो ठीक है, ढेर के लंथरानी जिन पेला। 75 वाला दू ठे रोज पिया था तो होई गया 150 रोज के। महीना को होई गया 4500, और साल के होई गया 54,000, 40 साल के होई गया 21,04,000। फॉर्च्यूनर हो जात अब तक दुआरे। हाँ, अबे गमार, 35 लाख के आवत फॉर्च्यूनर। ये तो बीसे के आवत रही, अब बाकी किस्त कराई लिया जाए। बात बताओ बे कलुआ, तोर पापा तो नहीं पीते ना? नहीं बड़के पापा, वो देखते नहीं, छूते नहीं, बहुत सज्जन इंसान हैं। उनकर फॉर्च्यूनरवा कहाँ खड़ी बा बे? फॉर्च्यूनर नहीं तो कम से कम स्विफ्ट डिजायर ही होई चाही, हाँ, स्कॉर्पियो होई चाही, बोलेरो होई चाही। के पापा, बोली बोलत है? बोली नहीं बोलत है बे। सच बात हमेशा कड़वी होत है, समझे? जौन तोका कड़वी लगत बा। बड़के पप्पा, तोहर सकलिए एकदम बेवड़ा जैसे लागत बा। अबे तहिन कौन बड़ा बड़ा अधिकारी लागत है, हाँ? बड़के पप्पा, हिसाब से बात करो, नहीं अच्छा होई ना। सुन बे कल्लू, हमार बात होत खर्रा, चाहे गोली लागे चाहे छर्रा। ढेर के जिन बोला, नाहीं तो हम बड़की माई से बोल लेबै, हाँ, कि साइकिल बेच के दारू पी गए। बहुत बड़ा कलाकार है, कुछ भी कह सकत है, और तोर बात मानिन जाए और सुखवा के। तो फिर कौनो जुगाड़ लगाओ, साइकिलिया मिल जाए। मेरे पास एक ठो जुगाड़ बा, चला, हल्ला जिन करा। अरे सुक्के काका, का होत बा? अरे धाने के बिया डावत रहे यार, डाए बर सोचत ही, तवन सोचत ही ऐसा जगह डाली ताकि साँड़ बाँड़ ना चरई। कैसे हियाँ आए? गोड़े से आए। हमार कहे के मतलब कौने काम से आए? के पापा के साइकिल हेराए गए, जे पता बताई 5000। यही कहे। अरे नेता होता नहीं है कि कहे के बाद पलट जाबे। का वाला? छेदी काका बहुत होशियार निकलन, साइकिल बेचन 2000 के, हमका देहन 21,000। हाँ, अगर हम कलुआ के बताए तो हमका मिले 5000। कल्लू इधर आवा, बताई थी। कल्लू, साइकिल लइ गए यहाँ छेदी काका। वहाँ कैसे पता? बड़के पापा इधर आवा, फार्मूला काम कई गवा। बोल बे सुखवा, साइकिल के लइ गया, कैसे लइ गया? तहूँ रहे ना? कैसे रहन न कल्लू, हम छेदी काका मिल के चोराए रहे, 2000 के बेचे है। हाँ, हमका 1000 मिला है, 3000 और दे दे हमका, हमार हिसाब बराबर। इतना लात पड़ी ना तो यही खेते में तोहका हेंगा बनाए के हेंगा हुआ, सारा ढेला फोड़ देबै तो सब बराबर हो जाई। काहे सुखे काका, इज्जत से साइकिल दे दे, तोहरे चक्कर में हमार कुटाई होत बा घरे में, काहे से कि हमार नाम बदनाम बा बस। हाँ, साइकिल भई चोरी और हम कूटा गए। ठीक बा कल्लू बेटवा, छोड़ दे, हम जहाँ बेचे है जाई थे लई आई थे। देखा बड़के पप्पा, चोर कहूँ और ना है, अपने पड़ोसिन में बा। जा सारे जल्दी लेके आओ, नहीं और पेल हटब। अरे कलुआ, तै तो दिमागदार है बे। यही कहे लिमिट में बतकही किहो, चला घरे। हाँ, नहीं वहीं आग लगा दे बड़की माई से ना, ते और पेला जाबा, इहो समझ ले है। अरे कायदे में बोला कर, हम तोर बड़के पप्पा ही, ऐसा शब्द का प्रयोग मत करा कर। चुप्पे रहा ना, मैं कह देब कि बड़के पप्पा जबरदस्ती हमका दारू पियावे ले जात रहन ठेका पे। अच्छा छोड़, चल चल चैतू की दुकान पे तोका समोसा मोसा खियाई थी, हाँ, समोसा खावा जाए, चाय पिया जाए, बढ़िया से फ्रेश हुआ जाए, साइकिल लेके उते बाटे, हाँ।